कटबे जल्दी जल्दी। बाबू भैया, एक बार धान काटत काटत जाना। हाँ। और हमको कहा दे, चला छोड़ छाड़ के घरे। उबिया गया, खाए ना उबिया था। खाए के उबिया था। ए साला इतना पानी करे, ई बताओ। हाँ। हम तो हियाँ धान काटी, पोंगा पानी लायक बा। तब? आ तोर मेहरारू, हमार मेहरारू बैठ के घरे आराम करई। और का आराम करबे करे उ? चल धान काटा, हमार मेहरारू खेतो ते ना आए ना। अरे ससुर तो ना आए तो फिर क्या है, अकेले ही काटब, हमारे मेहरारू का करे, तोहार न करे। आए हम नाहीं करता ही, हाँ, हम नाहीं करता ही। कर लेत हमसे ज्यादा। और का, आधा के ले काटे ही ना। अब देखा तो आधा काट ले है। देखा सब में सीधी बात, हमार मेहरारू धान काटे ना आए तो ना आए, ना आए। कटबो न करे। काहे ना काटे? चला आज वो फैसला करी तो पहले बाबू से हम। चला बाबू से बताओ, देख के बाबू हो, भैया कहा धान ही ना कटे। हाँ, ना कटे। ना। अब लिया के ऊपर तू तबई कटे ना, ना कटे, बबुओ वही तबई कटे ना, ना कटे। मेहरारू हियाँ खेते में आई, आई सकते, इतना पानी बाटे ना। इतना पानी बाटे तो का हमार चली आए? चला पहले बाबू से बताओ तो। हाँ, चला। धान ना कटे। चला, कटे तबई जब वही तबई। चला, का पछरा जाता है? हाँ, चला तही। आउबे? हाँ, आवत तही। हाँ, आवा। हाँ, आवा। नहीं खाबे? बतावा, ससुरवा धान काटे के परा है, आ दू ठो हमरे सारन लोखा हन, उन्हन सारन दिना भे घूमत रहत हन, आ उन्हन के दू ठो और हुरहुंडी हन, ओन्ने उ घूमत रहत हन, कोड़ा ऐसे मुँह लइके गई हन बजारे, बिने बताए चली गई हन बजारे। अब बतावा, हम अकेले का करी? छोटकवा चला ठीक है, ओकरे कम दिमाग है, लेकिन बड़कवा, बड़कवा सरवा एकदम बरधा है, बरधा। ओकरे सारे के समझ में नाई आवत है कि धान काटे के पड़ा है, इतना इतना पानी लग गा है धान के खेते में। आ खड़ी रही पाक कलटक के पानी छूले, आ इन्हन ससुरन के समझ में नाई आवत है कि चली पेड़वा रहाइन देई, पुलुई काट काट लइया के रख ले, झुरवाई देई। रहाई दे, आवे ससुरन के, आ इहिन पहिले पेरब एक लाठी, फिर पूछब कि कहाँ गए रहे रे तुम। का बाबू, तू केका पेलाते है? सारे नहीं के, पहले ही बताओ, कहाँ गए रहे रे? कहाँ गए रहे तैं, हाँ? कहाँ गए रहे तुम? अतई रे, अतई कहाँ गए रहे? हाँ? गवा रहे धान काटे और कहाँ गवा रहे? अच्छा, धान काटे के रहा बेटवा, कितना काटे? नहीं, पहले पहले शुरू कर देते, तोहरी बिना पूरे बैठे ही हैं। अरे, हम ना समझ पाए राजू, कितना काटे बतावा? बहुत काट दे, 10 बीघा काटे ही। ससुरवा नहीं के, 10 बीघा खेते नहीं है, कहाँ से 10 बीघा काट के चला रे? यही बाटे तोका फिर पेले के मन कहता है। बाबू, धान कटे उटे ना अब। कैसे न कटे, हाँ? कैसे न कटे? पेल दे यही लठी खुरवा से, हाँ? चाप दे। नहीं, नहीं काटे, चाप दे। चपाइन जाना थे। ससुरवा नहीं के, जा काटे से काटे, चला जाए अब। जा तो खा ले तब जा। खा लेबे तब जाबा सारे। चापे ना आई है तू। और का, अभी तो भूख लागा है, सुबह से भाई धान काटत है। हाँ, ठीक कहत है। खनवा खा ले तब उधनों को लिया के चली। अरे सुनता है रे, सुनता है? ससुर नहीं के, कान अटइये फाड़ फाड़ के चिल्लाते हैं, बड़ ढोन की नाई। अरे भौजी बुलावत हैं, भौजी के। भौजी के नाई, ससुर नहीं के, हाँ। इनकर मेहरारू गई बाटे बजारे, आपन थोबड़ा देखावे। हाँ, हाँ, थोबड़ा देखावत है, का लखत है? अच्छा, भौजी के हिन बजारे, रही हम अपने वाली बुलावत है। अरे सुनते हैं? ससुरवा नहीं के, इनकर वाली जहाँ जाए का तोहार वाली छोड़ दे। इनकर वाली एक हाथ आगे रहा, तोहार वाली चार हाथ आगे रहा था। इनकर वाली 60 की स्पीड में रहा था, तोहार वाली 160 की स्पीड में रहा था। कहो बाबू। हाँ? तोसे पूछ गई है? सारे मेहरारू तोहार आए, हमसे पूछ के जाए, हमसे पूछ के तो नाहीं गई बे। यही तरह है, बैठत रहा, पूछ नहीं पाया सा। सारे नहीं के, उन्हन ना अपने मन के मौजी यही, जानते हैं? एकरे माने तब पूछना ही है केहू से, न तोसी न हमसी से। आवे दे आज मलपटवे लाल करा देंगे। हाँ, बैठ के ही सूंघत जा, कुकुरवन की नाई लखा। चला बैठे। हे? देखा बाहर, देखा भैया, बाहर, बाहर ही सही है। देखा जिन जा, एक काम करा, हाँ। जा खाना निकाल के लेके खा ले जा, आ चला जा, जा खेते में काट के धान। चलो भैया, खाना खाए। जा तो फिर खा लेते हैं। हाँ, हाँ, जा, जल्दी भागत जा। भौजी, अरे आज बताया ना। ठीक है। हाँ, आवे दिन का आज। हाँ, हाँ, जा। जा सारे, तोहार सबके जैसे सहूर है ना, वैसे तू सब अपने हाथे से खाना निकाल निकाल खात जा। तोहरे सबके नसीब में ना होए कि मेहरारू के हाथे से खाना खाई। सुना दीदी, जौन मंगरुआ चटवा बनाए रहा ना, बहुत बढ़िया बनाए रहा ना। दत पागलो, काहे ना नीक रहे? जानत हू, वो मंगरुआ 3 साल पुरान खटाई के रस डाला था, यही से ओकर चाट बहुत बढ़िया रहा था। सच में दीदी? हाँ, आ हमारी मन करना रोज जाए बजारे और ओकर चाट खाई। दीदी, एक बात और सुना, जौन बुढ़ौना बजरिया में अलुइया बेचत रहा ना दीदी, वो हमका आँख मारे से। का बात किही? सरक मरे ना, मुहना अपन आनम कर लेत रहे है, वो बुढ़ौना बिगाड़ तबो लखत रहन मोबाइल पे। ओकर दुइ दाँत टूटे रहन, ऐसे करे रहन। का बात करे छोटकी? हाँ दीदी। आ हमका बताया तू ना, उहे लोई ना ओकरा मुँह पेल दे, गजरक ना। हमें शर्म लागत रहा ना, कैसे बता दी तोका बीच बाजार में। आवा चली घरे, अब बहुत देर हो जाए ना, अब बुढ़वा दजर नती में अपन ऐसे लाठी खड़ी कइले। आवा चली। हाँ दीदी, हाँ, चला। बताए ना आए हो, बिगड़बो करी। हाँ, चला। ए, रुक, रुक, तोरी हुरहुंडिन की। का बाबू? ये आओ, पहले तब बताओ नहीं। चला हो, देखी तो बोलातन का आदमी का करे। कहाँ गए रहे रे? बाजारे गए रहे। कैसे पूछ के? केहू से ना, केहू से ना। तेरी चोटनिन की, करे, तोन्हन अपने मन खोई गई है, हाँ? हियाँ हम बैठे ही, आ घरे तोन्हन दुनू मिले भटा रहा है, तोन्हन कुछ पूछ नहीं सकते, हाँ? अरे बाबू, बहुत जरूरी काम रहन हा। कौन जरूरी काम रहा रे? जरूरी यही काम रहा है, हमार दू जनक चाट और फुल्की खाए के मन कहत रहा। छेड़ी यस मुँह लइके गए रहन बजारे फुल्की चापई। हमरे समझाए से ना समझत जाबू। रह जा, तोहरे दुनू जनक मनसेधू क बुलावत ही, उहे तो ओकर सबके समझाए। ए, सुनते है रे? अरे, कहाँ गए रे? अरे सारे, तोन्हन अबे तक चाप नहीं भए। सारे नहीं के बहरवा निकल आई गई यार, जन दुनू जने बाजार से कमाई के। इन्हन सारन पता न कहाँ हैं, समझाए में ना आवत है जी। का रे, का करत रहे घर में तोन्हन? खात रहे। खात रहा सराऊ। अबे तक चापिन ना भे, ये आए गए मिले। का रे? कहाँ गई रहे हो तू सब जनी? कौने बाजारे में गई रहे हो? कुल छर्रा उड़ावा। इनको लाज शरम आए कि नहीं? बाबू वो बैठे हैं, को आखिर उनसे पूछना है पाऊ है, बाजारे जाता है यहाँ। अरे ससुरेव, ए सभे हमका का समझिया? ए दुनू जने हमका डेस्क बहेतू समझथिन। अच्छा, चला धान काटई। आज यहू बाजार से घर में जिन जा। अरे धान काटई। वाह, अबहीं तै तो दिमाग वाली बात कर दिए रे। चलत जा सकती। अरे कहाँ जाइए धान काटाए? अबे हमार मेहरारू इतना मेहनती से बाजार कई के आवत है, थकी है, धान उन काटे ना जाए जाना। कैसे न जाए रे? ना जाए। कैसे न जाए? ना जाए। सामने जाए? न जाए? हाँ? जाए। हाँ, हाँ, चला जाए अब। चला, काम लखा दिए है। हम धान ना काटे जाबे। का? पानी में बहुत जोक है। अरे जोक ओक ना है, जोक ओक ना लागे। चला पहले धान काटे, चला। हम धान ना काटे जाब। अरे चला, जोक लागे अगर ना, ले चलते नून और मरचा, जहाँ लागे हूँ लगाए दे भाई, मर जाए। अरे हमार बेटवा कितना दिमागदार है, हाँ। देखा ना? चला जाए। चला, चला। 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 चला, चला। चला, हम चलते ही। हाँ, चला। रहा टिकाऊ, हम चली। चला। अरे, हम घर संभारब। अरे, चला। अरे, हम घर संभारब ना, जा भाग। अरे, नहीं के। ससुरौ नहीं के, छोट बड़ा कौनो जितई नहीं है। हमरे कनवा में चिल्लाई चिल्लाई कहत, "आवा चला, आवा चला।" आखिर पाई गए एक झापड़, ठंडा गए, शांति से चला गए। आवा जा, पता लागे जी। आवा। चला जल्दी। आवा जा, मजाक जिन करत जा, धाने साथे। मेरे धनवा के बेइज्जती होता है, कहा था धनवा लटक लटक गिर जाता है। इनका फेंक बजरिया जा, भुलाई जाए। आ जाइए, आ रहे, आओ पहले, आओ ना। कहो, हाँ? अपना से सुबेरे से हाँ। काट के थक गए ही। थक तो गवाई ही। आई सब जनी कह रहे हैं बाजार में कुल छर्रा हुआ भाई। अरे जनबा ना, रोज रोज टिंकर से का आदत हो गया है, हम तो कहत ही। हाँ। अपने से काट न जाए हम तू ना। हाँ। इन्हीं से कटवावा। हाँ, अपने से का ढो ढो धरे हुए। रोज रखू न जाए, इन्हीं से रखवावा। जो रोज बाजार बाजार घूमत है ना, इनका जाए देती है छूट। और कटवावा पूरा इनसे धान अकेले। हाँ, आज दिमाग वाला बात करे है। ओए, जल्दी जल्दी आवा जा। आवा जा। अरे अबू। आवा हुआ मैं मोबाइल में रखा था, यहाँ से मुंह पड़ गई से। ला दरदी पकड़ जा। पकड़ा। हियाँ लावा। ओए। अब धान काटे शुरू करा। दहिजरा नाती, अपने सब बैठे हैं, हमका सब लगे हैं धान कटावे, देखत ना है, मतलब पानी बाटे। देख ले भाई, ये तार मेहरारू हमका कहत है दहिजरा नाती। बोले जे चुप हमार धान काट। बोला जी। ए, काटा जा जल्दी धान, साथे मजाक जिन करत जे, कल धान गिरी जाता है, बा धनवा गुस्सा गया, अगले साल होबे ना करे। ए, इनके सब आँखी में सब करकत रहे हैं। अरे बाजार रोज रोज जा जाए, बाजार घूमत है, खाइए गोलगप्पा। हाँ। ऐसे खूब चाट खाए मजा आवा था। आधी चाट पूरा निकल गया। अरे अरे, का रे, का भा, का भा? जोंक आ, जोंक पकड़े आ। अरे, रुक, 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 रुक। अरे, जाबू, देखबू का भा? अरे, जोंक! अरे, सरवा, जोंक लग गया मेरे पैर को के। अरे, सरवा, खेतवा में जोंकी हुआ है यार। हाँ? अरे खेतन जोंकी महूँ काटत, तो हुआँ फंस पा, तोहार धान फर परे। हम न काटब, हमरे बस के नाहीं है।